आओ भैया, गर्मा गर्म समोसा, मसालेदार छोला, एक बार खइहो तो रोज रोज खइहो। आजो भाई, आजो गर्मा गर्म समोसे। चाची, आज उधार में दुई समोसा दे दियो। उधार? तुम्हार उधार के कापी तो पहिले न बन गए है, पहिले पुरान हिसाब चुकाओ। अरे चाची, पप्पू तो खात खात पतरा गए मोटाए के जगह पर। अरे चाची, का हाल चाल है? सब ठीक है? हाँ हाँ मास्टर जी, सब हाल चाल ठीक है। और बताओ, कैसे आना हुआ हमारे समोसा छोले की दुकान पर? अरे चाची, आप लोगन का तो पता ही है कि जब हमें भूख लगा तब तुम्हें दुकान पर आइत है, ऐसे तो आइत नहीं। अच्छा अच्छा भैया, तो बताओ कत्ते समोसा खइहो, एक कि दुई? हाँ हाँ बताओ मास्टर जी, कि 10 ठे खइहो? अतने पतले हैं, 10 ठे कहाँ खा पइहैं? सही कहा भैया। हाँ हाँ भाई, तुम पचे मोटे ताजे, हम पतले हन। ए मास्टर जी, तुम रोज रोज कमात पर हमार पैसे के बिल नहीं भर रहे हो, है ना? रोज रोज खाए के चले जाओ तो उधार, आज बिल पूरा साफ कर दियो आपन उधारी। सबके सामने बेइज्जती होई गई हमार। आज से हम उधार कुछ खइबे न करबै। चलो अच्छा चाची, आज तुम्हार हिसाब पूरा साफ है, होई जाई। यह बात बढ़िया करे मास्टर जी, तो हमें तरफ से एक समोसा तुमका फ्री। जाओ जाओ, हम पचे रोज आई तो हम पचे के फ्री समोसा नहीं देतू, मास्टर जी का देतू है। अच्छा भैया, यह बात है तो लियो फिर हमें तरफ से एक और समोसा फ्री, मगर कौने न कौने दिन लई जरूर ले आवे पैसा तुमसे। फ्री में थोड़े ना, आप मेहनत करके बनाइत है कि। ये भैया, तुम चख के देखो, कत्ते अच्छे समोसा होइहैं। वाह, बड़े करारे समोसा है भाई, कुरुर कुरुर होई रहे हैं, प्याज टमाटर सब कुछ पर, वाह। अरे मास्टर जी, आप तो खाए के दिखाओ, कैसे बने हैं कैसे नहीं। आप लोगन का ज्यादा पता है, काहे के मास्टर आए हो। काहे तो मास्टर आहिन, पर आहिन तो इंसान है। यह बात हमारे तरफ से बिल्कुल सही कहे मास्टर जी। अउ का भाई, इंसान तो अइबे करन। चलो चख के देख लेन चाची के समोसे। हाँ, समोसा तो बढ़िया लागे रहे हैं, परफेक्ट। तुमका हम एमे से नंबर दे रहे हैं 10 मा से 9, काहे कि थोड़ा हम नमक ज्यादा खाई तो हमका कम लागी रहा है। ओके ओके भैया, कहा तो दई दई ऊपर से नमक मास्टर जी। अरे अब का दे, अब तो समोसा पेट के अंदर चला गवा। चलो और कौनो दिन अइबे, अब चल रहे हैं, बहुत शाम होइ गई। अच्छा अच्छा, नमस्कार मास्टर जी, काल फिर से आयो। चलो मास्टर जी, हम तुम्हारे साथ ही निकल चली। अरे आओ आओ, चलो। नमस्ते चाची। नमस्ते नमस्ते भैया। चलो फाइनली आज थोड़े बहुत समोसे बिके हैं। सारा दिन बहुत आज आंधी वांधी चलत रही, कम मनई आए। सोचिन है बरुआ वरुआ उड़ गया, परि गया होई। बात तो सही न है। अते तेज हवा चली तो गर्दा तोड़बे करी। वैसे कहा यहाँ घास वास है हल्का फुल्का तो कहा ठीक है। थोड़ी देर और बैठ ले, फिर जाई घरे, कस्टमर अइहैं तइहैं, नहीं तो चली घरे, निकल रही बांधी बून। अरे बाप रे बाप, अबे तक दुकान रखियो का बच्ची लोगवा, हम तक कहीं चली गई होई हो। हमार लड़का चिल्लात है, कहत छोला समोसा ले आ जाए, हुआँ देखन है चाची का। अच्छा, आए तो बच्ची देर काहे करतू, लइके जाओ जल्दी, हमहू चली अपने घरे। हम सोचन कि एक दुइ जने मनई आवे आवे, नहीं निकल ले अपने घरे, पता लागे आंधी पानी आवत, हमहू उड़ जाए, हमार ठेलिया वेलिया सब चली जाए। आप तो चाची बहुत मजाकनी हो। अरे अउ का बच्ची, दुनिया में का रखे है, हंसो खेलो, चाहे जौन करो, जिंदगी मिली है तो अपने मन के करो कि दूसरे मन के करी हो। अरे हाँ हाँ। अच्छा बताओ फिर कते तुमका समोसा दई? अरे दई दो बच्ची दुइ प्लेट, एक हम खा लेब, एक हमार लड़कवा खा लेई। ए बच्ची, तुमका काल पैसा दई देबै, चल रहन। अरे अरे भाई, पैसा तो दई के जाओ, हमका सोचन कि उधारी ना हुए पावे। अरे बच्ची, काल लई लिहो, आज बड़ी जल्दी है हमका। अरे दई दो भाई ना, दोबारा तुमका द्याब व्याब ना द्याब, कभी चालाकी करती है मेहरिया, लइके चली गई, पैसा नहीं दीन, बहुत गुस्सा लाई रही इनके ऊपर, मन कर जाए इनके घर पर लड़ी जाए। चलो वही कस्टमर में तो ऐसे होवे करत है कि कबो उधारी, कबो घाटा, कबो फायदा। और दादा, सब हाल चाल ठीक है? घर पर सब कोई ठीक है? अरे हाँ हाँ बिटिया, सब कोई ठीक है। कही तो आज हमें लगे पैसा कम है, मन हुआ तो बुरा न लागे, खवा दे तू समोसा बिटिया। अरे हाँ हाँ, आओ आओ दादा, तुम्हें खातिर तो समोसा है, ये है, तुम अपन पैसा रखे रहो, पैसा वैसा ना दियो, काहे ना दियो, ठीक? कौने दिन दे दियो, हमें तरफ से फ्री समोसा ले लियो तुम। आओ दादा, इधर आओ, छाहे मा आओ, पेड़ के नीचे खावे। दादा, हम सोच रहे हैं कि स्टूल स्टूल लेके आवा करी, मनइन का खड़े होके दिक्कत पड़े रोड पर, ये रख देवा करी स्टूल, तो सबका बैठ के आराम रहे खाए मा। हाँ हाँ बिटिया, ठीक रही। ले अच्छा दादा, आप खाओ, हम पानी दे तुमका। बड़े बुजुर्गन का मनई का खवाए से कोनो कम नहीं होत, भगवान औरे बढ़ावते हैं, दुआ मिलत। ले दादा, पानी पी लो। कैसे रहे समोसा? अच्छे रहे? ज्यादा करू तो नहीं रहे? चरफर रहे कि नहीं? अरे बिटिया, समोसन का तो पूछो ना, बहुते ज्यादा टेस्टी रहे। थोड़ा पानी पी ले तो बताई कैसे रहे। बिटिया, समोसे बहुत अच्छे रहे, भगवान करे तुमका आगे और बढ़ावे, हिम्मत दिए। बिटिया, हम तुमका तारीफ के अलावा और कुछ नहीं दे सकित है। यह कहित है कि भगवान तुमका आगे बढ़ावे, रक्षा करे, तुम्हार सब कुछ पूरा करे, मनोकामना। और पैसा कौड़ी तो है नहीं बिटिया कि तुम्हार मदद कर देत। अरे दादा, ऐसे कैसे आप सोच गए कि मदद करे के पैसा वैसा? हमका पैसा वैसा ना चाहिए, आप पंचे के दुआएं बहुत है हमें खातिन, हमका कुछ ना चाहिए, तो बच्चे खुशी रहो, हमार खुशी है। अरे बिटिया, तुम्हार तो बहुत ज्यादा अच्छी सोच है, ऐसे कोनो मेहरिया के अत्ती जल्दी रहत नहीं ना है। हाँ दादा, रहत बहुत जने के रहत है, हमरे नहीं रहत खाली। चलो तो अच्छा बिटिया, है संझा होई रही, चलो तुमहू चलो, बहुत देर हुई गई। आप चलो दादा, हम थोड़ा पैकिंग वैकिंग कर ले, फिर निकरित। चलो ठीक, अच्छा। हमका तो दादा का खवाए के समोसा हमार जैसे आत्मा तृप्त होइके बहुत ज्यादा शांति मिल रही है। अतना तो कहूँ घूमे जाते चाहे शांति ना मिले, सब कुछ हियाँ रखा, माता पिता की सेवा करो, हर चीज मिली, जौन चाहिए तौन मिली तुमका। माता पिता की सेवा is the best सेवा इन the world. तो दोस्तों, मेहनत से कमाया पैसा मीठा होता है, उधार कम, मेहनत ज्यादा, तभी जिंदगी मजे से चलती है। छोले समोसे का स्वाद तो एक दिन याद रही, लेकिन प्यार और इज्जत जिंदगी भर याद रहत। सो दोस्तों, I think आप लोगों को स्टोरी अच्छी लगे है, तो फिर मिलेंगे अगली नई वीडियो के साथ। तब तक के लिए take care, thanks for watching, bye, Radhe Radhe. जय श्री हरि।